25 साल पहिले के भइया किस्सा तुहें सुनाइत है, कस पछलहरे बीने जाइत रहा मउहा, ईका तुहें बताइत है। और उमर रही 12-13 के, सतवे अठवे म पढ़ित रहा। बात कुछ और रही बचपने का, आपस मा खूब लड़ित रहा। और यही चैत के महीना में एक दिन पछलहरे अम्मा हमें जगाइन और उठो जाओ बीने मउहा दइके मौनी समझाइन। अब नींद लाग रहा है पछलहरा खूब, आँखी जल्दी नाय खुले और साझा मा रहा मउहा के पेड़, नाय जाई एक्को दिन तो मउहा एक्को नाय मिले। अब कौनो मेर उठेन खटिया से, अम्मा मौनी पकड़ाए दिहिन, जल्दी से वापस आयो भइया, हमका वह समझाए दिहिन। और मौनी लेके पहुँचन हम, बड़कऊ का जगावा, जल्दी चलो न बीन ले जाई कोई दोसर मउहा, उनका हम समझावा। और चार जन के साझा मा रहा वो मउहा, चारों जने बटुर के साथे जाई, चारों जने बीन बान के मउहा साथेन घर का वापस लाई। अब जौने दिन हम लोग पिछर जाई और जो होई जाए भइया भोर, एक्को मउहा नाय मिले हुआँ, बीन ले जाए सब चोर। उ शायद मउहा से लोग दारू खूब बनावत रहें, दूसरे का दई के पैसा दूसरे के मउहा खूब चोरवावत रहें। और बड़कऊ का जगाई के फिर मटरू के आयन, झुर्रा रहें अभी तक सोवत, उन्हू कइहाँ जगायन। अब चारों जने बटुर के निकरेन मउहा को ओर चलेन, आज मौनी डेलिया यहर से तू लदिहो झुर्रा, झुर्रा से हम कहेन। अब डेलिया मौनी सब लदिगा उनके, अब चारों जने चले रही, हियाँ के बात हुआँ के बात चारों जने खूब करे रही। हाय लालरी पुरबे थोरा चले हवा पुरवैया, कुहुक कुहुक के बोले कोयल सुंदर सुंदर लागे भइया। अब चौं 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 बोले सुग्गा मोर मचावे शोर, चिड़ियन के मीठी बोली सुन के लागे होइगा भोर। झुर्रा बोले कहिन ही बप्पा खरिहाने होई के जायो, बीन बान के मउहा भइया वहरे से वापस आयो। ताले होई के न जायो, कुबरा वह दिन कहत रहा, उ निबिया के पेड़े पइहाँ सैतनवा एक रहत रहा। और सुन के भूत सैतान के बात भइया हम बहुत डराई गयन, छोड़ के ताले वाला रस्ता खरिहाने वाले रस्ता आई गयन। अब रस्तम लाग रहा कुबेर के बेल, दौड़ के ऊके नीचे आयन, खुशी क ठिकाना रहिगा नाय, जब चुआ बेल एक ठौरे पायन। मुस्कियाए के उठायन ऊका और सूंघ के कुछ सोच लीन। बड़कऊ कहिन देखाओ हमहू कइहाँ, हम बिना देखाए जांघी हम कोंच लीन। रस्ता मइहाँ जगन के खेते में एक कैथा क पेड़ बड़ा रहै, नीचे से ऊपर तक भइया कैथे कैथा लदा रहै। अब चारों जने हेरा कैथा, चारों जने एक एक ठो पावा, बर्दाश्त नाय कइ पावा तनिको, मेढ़ी बैठ के फोर के ऊका खावा। खट्टा मीठा रहै कैथा, खाए में मजा खूब आवा, बेलेन मेर रहत रहा कैथा, दांते से खुर्च खुर्च भइया खूब खावा। और हुआँ से चलेन आगे तौले पेड़ एक लाग रहा हर्रा बहेर के, का बताई भइया पेड़ लाग रहे बहुत मेर के। बैरी के पेड़े पइहाँ लाल लाल सब बैर, दूरे से लदा देखाए, कतरा कम रहे आदमी खवैया नाय भेटाए। लगी रहे एक ओर से इमली, कोकने कोकना पाक देखाए, सिफरात रहे फल कोई कौन खाए कौन ना खाए। हम कहा चलो जल्दी बीनी मउहा, फिर छोटकी बगिया से निकरी, नीबी के खोंजड़ा मा दिहे है सुग्गा बच्चा, लौटी तब सुग्गा पकरी। अब बिन पखना के सुग्गा क बच्चा पकड़ के घर का लावा जाए, बिन फोकट के भइया अम्मा बप्पा क मार खावा जाए। अम्मा हमार मार के बोले, लइके बच्चा सीधे बगिया का जाओ, जौने खोंजड़ा से लाए हो वही खोंजड़ा मा ईका रख के आओ। और कैथा खाए के लइके बेल महुआ के पेड़ के नीचे आयन, देख के होइगा जू गजगज, एक ओर से पसरा महुआ पायन। उज्जल उज्जल जस अंगूर एक ओर से महुआ परा रहै, ताजा महुआ खाए के देखी अस ऊमा रस भरा रहै। ओ महुआ के पेड़े के भइया का बताई नजारा, एक एक गोच्छा मइहाँ चमके महुआ जैसे होय कोई चांद सितारा। पहटा दइके बीनी मौनी म फिर कुरवई डलिया मा जाई, अस पीठी पर चुए गद्द से महुआ तूसे सबसे का बताई। रातिक चुआ बीन लीन गा फिर जब घाम देखान, जैसे घाम लाग पेड़े पर महुआ फिर पटपटान। एक हूस फिर बीन के महुआ 7 बजे वापस घर का आयन, बड़कऊ के अंगना मा बांटा गा महुआ, दुई मौनी महुआ हमहू पायन। महुआ लइके पहुँचेन घरे, अम्मा अंगना बहार दिहिन, पहिले से सुखात रहा महुआ वही किनारे पसार दिहिन। और जौन महुआ 7 दिन तक घामे मा खूब सुखात रहा, उ महुआ उठाए के डेहरी मा रखा जात रहा। एक धुनकी भर बटुरा महुआ फिर दादी धुनकी बंद किहिन, बरखा मा अब खोला जाई, दादी सबसे फिर कहिन। और गर्मी भर महुआ कोई न पूछा, जब आवा बरखा तब ऊका निकारिन। एक मौनी महुआ कइहाँ दादी खूब बिचारिन। और जब बरसे बरखा मा पानी दादी महुआ और लावा के लाटा खूब बनावे, वहर झिमिर झिमिर बरसे खूब पानी दादी घर भर का लाटा खूब खवावे। बरखा भर खूब खावा लाटा, फिर जाड़ा जब आवा, घर भर दूधे मइहाँ महुआ पकाए पकाए खूब खावा। महुआ कइहाँ बिचार के पहिले फिर दूधे मा पकावे, महुआ दूध गबड़ जाए यक्के मइहाँ घंटा भर आगी पर ऊका औंटावे। लाल लाल होइ जाए खूब दूध और महुआ फूल के होए मुनक्का। देख के राल चुए लागे, होइ जाई हम हक्का बक्का। सबसे पहिले दे बाबा का, फिर लड़के भर पाई, दुई घूंट पी दूध और साथेन महुआ चभलाई। और घर के महुआ, घर के दूध, एक एक कटोरा पाई, एक कटोरा में भर जाए पेट, डट के खूब हम खाई। अब दादी खुरचे ऊ हड़िया का, जौने मइहाँ दूध पकाइन रहा, ई खुरचनी में है ताकत, बाबा हमका समझाइन रहा। बढ़ाई हाथ जब आगे, दादी खुरचनी रख दें, पाई चुके हो अपन हिस्सा, बढ़ाओ आगे, दादी हमसे जुरते कह दें। भैया, गरी मुनक्का और बादाम कब्भो ना महुआ होए पाई, कोई बीमारी आई ना उके, जे जाड़े भर दूध में महुआ खाई, जे जाड़े भर दूध में महुआ खाई। बड़े आदमी गांव के भैया जाड़े भर पसका महुआ खवावत रहें, बहुत आदमी महुआ से दारू घरे बनावत रहें। और जीके नाय रहा पेड़ महुआ के, ऊ अधिया पर बीने जात रहा, वहू बटोर लेत रहा बोरिया खाड़ महुआ, फिर जाड़े भर खूब खात रहा। अब एक दिन भैया का बताई, अस मनहूस घरी आइ गवा, जान से प्यारा हमार महुआ के पेड़ साझा खातिर बिकाइ गवा। धीरे धीरे महुआ के पेड़ सबके एक्के एक कइके हमरेन घस बिकाइ गए। अब मुंह लटकाए खड़े रहत हैं मेडिकल पर मनई, दवाई के पीछे सब बिलाई गए हैं। कपोल कल्पित नाई है कविता, बीती अपन बताइत है, लगाओ पेड़ दुई चार सभे, हम सबका ई समझाइत है। जब तक रहत है बाप जिंदा, तब तक पेड़ अकेल देखात है, और जैसे मरत हैं बाप, पेड़ बस वैसे साझम होइ जात है। सब कहि के अपन अपन हिस्सा थोड़ा थोड़ा कटवाए लेत हैं। एक दिन कहि के गरू झगड़ा, फिर ऊ पेड़ बेचवाए देत हैं। और ई पुरान रीत है, दैवे ई का बनावत है। ई पुरान रीत है, दैवे ई का बनावत है। ई बात है एकदम सच्ची, बापे पेड़ लगावत है। और कविता सुन के जे जे भैया अपने घर का जाओ। अब कविता सुन के जे जे भैया अपने घर का जाओ, ज्यादा नाय कहित है तूसे, खाली एक एक पेड़ लगाओ, खाली एक एक पेड़ लगाओ। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी? कमेंट बॉक्स में आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतजार रहेगा और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।